आवाज मारा करो, चिमनिया में तो ना हिल के बैठा है। मिस्त्री के नहीं यार, करे। खुदे ना रुका, जात ही नहीं, ले अपन सामान। यार, भट्ठा मालिको हमरे कलाकार हैं यार, अपना कतौ उधार भेज दिहे ईंटा तो ओकर ना सनकिहैं। अगर हम अपने जिम्मेदारी कतौ 2000 ईंटा भेज दीत ना, तो वो डंडा कह दिहे कि उनके पैसा जल्दी मांगा यार, जौन है हियाँ लगावे का है, हुआँ लगावे का है। और जौन है, लागत है यार, फोन आवत है का मालिक? हाँ, नहीं किया। हेलो, हाँ भैया नमस्ते। हाँ, हाँ भैया, भट्ठवा पहुँच गया है। हाँ, हाँ, कहाँ जाएगा भैया? 2000? तो कौन भेजी ईंटवा भैया? अच्छा, 1 नंबर भेजे का है। चला ठीक है, भेज देत ही। हाँ, हाँ, मनई यहाँ ड्राइवर हैं, सब लाद दिहे, पहुँच गए। चला ठीक है, देखा भेजवावत ही भाई। कसो मोनू। हाँ भैया। यहाँ आओ भैया तनिक तो। हाँ भैया। कहत ही भैया, 2000 ईंटा जाए के रहन ही सनहा कुसरा में, एक ठे जौन है टंकी बनती है पानी के, सरकारी टंकी आटे, तो नंबर 1 ईंटा ही जौन है प्रूफ कर दिया, जौन है चट्टा लाग है भट्ठवा को हरिया। हाँ, हाँ। और दुइ ठी मनई ले लिया हमसे, और ओकरी बाद चला जा जौन है लाद के पहुँचा दिया, और हुआँ पैसा नगद मिले, पैसा ले आया भट्ठा पर का, ठीक है ना? ठीक है, ठीक। हाँ, जा जल्दी तनी दादा तो। ठीक, ठीक। चला पहले ट्रैक्टर लगा ली, फिर लेबर ओबर बुलाई। का होइ गया हो? पता नहीं यार, का होइ गया, स्टार्ट नहीं होता है। लागत है कुछ खराब होइ गया का एमन। चलते भैया से बताई दी कि स्टार्ट नहीं होता ट्रैक्टर वे। कहाँ गए? हाँ, का बा हो? यार भैया, ट्रैक्टर वे नहीं स्टार्ट होता है। ट्रैक्टर नहीं स्टार्ट होता है? नहीं। देखा हो, बैटरी वैटरी चार्ज है? बैटरिया चार्ज है। ठीक है, के बंद हो जाता है। यो खराब हो गया का है यार, हमका लागत है हो। कहो मैं कल ये सबने चलाए के लाया हुआ ईंटवा छोड़ के, जौन है, कैसे जौन है स्टार्ट नहीं होता है? अब पता नहीं काहे नहीं स्टार्ट होता है। अच्छा ठीक है, देर न करा, देखा जौन है, रुका हम फोन मिलावत ही मिस्त्री के, जौन है बोलवा देता ही मिस्त्री, और का बनवावा तुरंत, ईंटा जाएगा भाई, मालिक के आदेश है। हाँ, बनवा लिया, हाँ, ठीक है, बनवाई दे, ठीक है, लेके देखा, जाई। बनवा। यार, इहो खराब होइ गया साला, जौन है, इहो वाला नहीं सही है, मान लिया, यही से पठे दी जौन है। ये तो एकदम से खराब होइ गया है। का हो, दो ट्रैक्टर है, दोनों खराब होइ गए यार, कैसे कार हुए? रुका, देखा, फोन मिलावत है मिस्त्री के ठोरे। बुला लिया। हेलो, हाँ भैया मिस्त्री जयराम। हाँ भैया, कहत रहे यार, जौन है, ये आइसरवा जौन एक सिलेंडर रहन माए, एक बात खराबे है, जौन बड़कवा ट्रैक्टरवा रहन। यार, छोटको नहीं स्टार्ट होता है वो। हाँ, बैटरी सैटरी सब चार्ज है यार भैया, जौन है, वो खीं खीं कह के कान कैसे सेल्फो नहीं होना है उठा। हाँ, हाँ। कहाँ? अच्छा, ठीक है, बना ले है ना? हाँ, तो बन गया है, तो चला अब, हाँ, देख लिया, हर जा ईंटा जाए का है यार। अच्छा, 10 मिनट लागे? ठीक है, ठीक है, हम वही भट्ठो पे ही, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा भैया, ठीक, ठीक, ठीक। आओ तो हम मिस्त्री है, ठीक है। आओ। पति है यार। हाँ, जानो यार, देखे में तो ये लागत है यार, बतायो रहे। ओकर ब्रेक नहीं लागत है। यार, मिस्त्री सही पूछा तो यार, बड़ा कंजूस मनई है तू। का बा हो? अरे यार, इतना पैसा कमात है, इतना ट्रैक्टर बनावत है, इतना रुपया पावत है, लेकिन एक चीज कैरियल ना लगवा पावत है। अरे मतलब। लगवा ले, लगवा ले। मगर यार, ये केहू देखात नहीं ना। हाँ यार, देखात तो हमहू केहू ना, ना। देखा, आवाज मारा करो, चिमनिया में तो ना हिल के बैठा है। चिमनिया में हिल के बैठी है। अरे यार, का पता जौन है। मुंशी! देखा, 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 जानो केहू देखात है, वो मुड़ी दिखाती है। आवत हाँ, आवत हाँ। आवत। आवे दिया। मोनू। हाँ भैया। यार, मिस्त्री कह रहे हैं 10 मिनट पहुंचा था भट्ठो पे यार, अबे आए नहीं यार, बड़ी देर हो गई। गोहराइस भैया, एक ठे साइकिल वा खड़ी भई, देखा नहीं तो नहीं। देखा, कहे तो रहे यार साइकिलिंग से उबे। वो नहीं है, देखा। हाँ भैया, बोला, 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 बोला। कहो मिस्त्री, हियाँ ना आवा हो। आ गए भैया। आवा, आवा भाई, आवा। जय राम भैया। भैया जय राम भैया। भैया मिस्त्री। हाँ भैया। ट्रैक्टरवा ये है यार भैया, स्टार्ट नहीं होता है यार, एका जोन है, कऊ दाईं सेल्फ मारे लेकिन काम नहीं करता है, ना स्टार्ट होता है यार। धक्का मार के नहीं देखा? नहीं यार, देखे हैं दो तीन जने धक्को मारे लेकिन भा नहीं। भैया की यार बहुत झांकता है। वही केहू साथे होए यार, देखा पूछत है मिस्त्री से। कहो मिस्त्री। हाँ भैया। तू तो कह रहा यार अकेले उबे किया भैया सथवा में? ये भैया? हाँ। ये पीए हैं। इनका भाई तुरंत हटाइ दिया हियाँ से। काहे भाई? अरे पे है भाई, इनका हटावा। ए भाई, ये हम देख लिया इनका। ठीक है, ये पे हुए नहीं ना भाई। हाँ। अरे मतलब पीए हैं, हमारे हेल्पर हैं साथ। अरे यार, हम सोचे दारू वारू पे हैं। अरे यार, भैया, पहले कहे पे हैं। हाँ। अरे सही सही पे हैं, झूठ बोलते हैं। अब अरे नहीं यार, साथे हेल्पर कहत है, मतलब इनके साथे। भैया, पे हैं, इनका भगाओ यहाँ से। मिस्त्री के नहीं यार, खुदे ना रुकब, जात ही ले अपन सामान। लावा हो ड्राइवर, भगा दे हमरे पीए के लइके आवा, रिंच उंच लइके आवा। यार, रिंच ढोबा। अरे तो भगा दे, तुहन भगाया है। ना के भगाए नहीं यार हम। ले। लेकिन हियन का करता है? खराबी थुआ ना है ट्रैक्टरवा में। इंजनवा खराब है। तो ये हमन का टलिया देखा था। पता नहीं मिस्त्री बुला लिए हैं। लाओ। कल्पाना निकाला। यही से कहे नहीं जो ना है मेरे पीए के भगाओ। एक और बेलपाना निकाल। मसरिया हो निकाल। तो रडवा है का? लेकिन ये चक्कवन का करता है? इंजनवा नहीं स्टार्ट होता है। ये तो घूमे। हाँ, घूमे थे, लेकिन स्टार्ट इंजनवा नहीं होता है। इंजनवा नहीं स्टार्ट होता है? हाँ। पता नहीं कहाँ बुरबक मिस्त्री बुला लिए हैं। कहीं का कहते हैं, मिस्त्री बहुत सही है। यार, हमें ट्रैक्टर में तो कौनो गड़बड़ी नहीं है यार। का जाना। मिस्त्री? यार, ट्रैक्टर में तोहरे कौनो गड़बड़ी नहीं इंजन में। हाँ। एमा हमका लागत है ऊपरी चक्कर है। लोहो में ऊपरी चक्कर हुआ था, पकड़ा था। और का भाई, हमका लागत कौनो चियाड़ी वाड़ी डकाया है का? अब चलत है, डाक गए होए कहूँ। हाँ, तो वह आए, एमा परेतिन समाय गया है, और एक सारा मोबिल उलियत यहाँ पी। हाँ। स्टार्ट कैसे होए? अच्छा। हाँ, अब बाकी ठीक तो हम कइ देबे। हाँ। तो ठीक करा फिर। तो कुछ मंगा लिया, तो लागे कुछ चढ़ा उढ़ा दी, ठीक तो हो ही है। चला फिर हाँ, भैया कइ ली थे होगा। भैया से बता दी, सामान मंगा ली। हाँ, हाँ, मंगा दे। का का लागे? कुछ नहीं, ना हुआ तो रहा दिया, वैसे लावा ऊपर देबे। ठीक कइ देबे ट्रैक्टरवा, तो हाँ, कमवा ना रुके पाए। फिर बाद में जौन होए देहा। ठीक कइ दिया फिर। तो ठीक है। नाजुक है प्लंजर से कुछ भइल गड़बड़ी। का ऐसन मार मारा तेल हम। नाजुक है प्लंजर से कुछ भइल गड़बड़ी बीचे से, इनका ऐसन मार मारा तेल बहा नीचे से। स्वाहा! हम तो कहे परतिनिया तोहरे ऊपर आइ मिस्त्री। नहीं यार, मैं बहुत बड़ी आत्मा रही, तुमका का पता। अब जा स्टार्ट करके देखा ना, स्टार्ट हुई है, बताया। हो जाए? हाँ। चला लिए थे ना, चढ़ा दिया ऊपर। चला ली थे। बगलिया यही। अरे आओ, अरे आओ। बंद कर दी मिस्त्री? बंद कर दिया, अब स्टार्ट हो जाए। बताइन ना, हमें परेतिन के वास रहा। अब तो बंद ना होए ना मिस्त्री? नहीं, अब ना बंद होए हो। लावा कुछ देरी, अब चली फिर। रुका भैया, फिर बुलाई। एक भर दिया। हमार पिए भगा दिया का भर दिया? इहो करो। भरा भा, जब भगाए यहाँ तो। भर दिए तो। जल्दी भरा, उनका बुलावा, हम अंते जाए का है भैया। हाँ, बुलाओ। हाँ, जल्दी बुलाओ। भैया, इनके हिसाब उसाब कइ दिया, कुछ बनाए बनाए, पैसा वैसा मांगा था। हाँ, हाँ, बन गया। बन गया। का भरा हो मिस्त्री हमार? भैया, बिगड़ा तो कुछ नहीं रहन एमा। एमा लाग रही चुड़ैल। हाँ भैया। ट्रैक्टरवा में चुड़ैल लाग रही यार। हाँ भैया, लागत है तो चियाड़ी वाड़ी रखा दे रहे हैं। एमा चुड़ैल लाग रही भाई। अरे ट्रैक्टर तो है यार, चियाड़ी जाए, मरथली जाए भाई, का एका ऊपर कहीं लेके चलिहैं जौन है। हाँ, तो वह कतो लाग गए होए भाई। कहो मिस्त्री। हाँ भैया। तुका यार हम बहुत दिन से जानत ही। हाँ। अब तू खाली मिस्त्राना करत रहा, कब से चुड़ैल उड़ैल और ओझा होइ गया तू यार? भैया, हम ऑलराउंडर हैं, सब कुछ कइ ली थे, ओझाई, मिस्त्राना, सब कुछ कइ ली थे भैया, एमबीबीएस है ना। का हो बोलो? हाँ भैया। तो इनसे पूछा खर्चा वर्चा का कितना भा इनके? कितने भा भैया मिस्त्री? वो 2151 भा। का करे भाई, कौन चुड़ैल तू भगा दे कि 2151 हो गया? बहुत तगड़ी भैया, ये जान लिया, एकदम बुरी आत्मा रही, एकदम चढ़ी हमरे ऊपर, मगर जानत है ना, हट्टा कट्टा है। अच्छा, देखे चुड़ैल पकड़े हैं। हाँ भैया। अच्छा, तो मोनू। हाँ भैया। तनी भट्ठा पे जितना मनई है सबको बुलावा, तो इनके चुड़ैल उतार दीन जाए, तो बुलावा तनी सबको। ए रानू! हाँ भाई। ए शिवम, हियाँ ना आवत हो। का हो भाई? इनके चुड़ैल उतार, मार सारे का। मार, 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 मार।